सारा रा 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 रा, जोगीरा सारा रा रा। वाह भाई वाह, वाह खिलाड़ी वाह। अरे दिल्ली में लाल किला, किला किला हो किला किला। वाह भाई वाह, वाह खिलाड़ी वाह। अरे दिल्ली में लाल किला, किला किला हो किला किला। दिल्ली में लाल किला, किला किला। अब बुढ़वा भतार मिले जौनपुर जिला। बोलो हाय रे हाय रे हाय हाँ। अरे बाप रे, ई तो हम देखत हई, हमरे पहिले बूढ़ा होली के तैयारी कइ लिहिन। अरे ए अम्मा, अबहिनिये हम सबके घरे घरे जाए के पता लगाए के आवत हई। केहू के घरा में अबहिन गोझिया ओझिया बनत नाही बा। बइठ के सब केहू अगोरत हइन होली के, लेकिन हम ओहमन के नाही हई। अगवे से गोझिया ओझिया छान के रखे रही, ताकि होलिया के दिना छुट्टी मिला रहे। अरे ये मझिलकी, कहाँ गए? का कहत है जिज्जी? कहत है छोटकी, कहाँ गए मझिलकी? जनबे करत हू अम्मा तो कौनो कमुआ अपना करती नहीं। पठाई दिए हइन घासे कोयरे के, अपना बैठ के मोबाइल चलावत हइन। बतिया त सहिए कहत है छोटकी, अम्मा तो अपना कौनो कमुआ करती नहीं। घरा के कमुआ तो पतोहियन से करवइबे करत हिन, बहरो कमुआ पतोहियन से करवावत हिन। जानत है छोटकी, अबहिने हम सबके घरे घरे जाए के पता लगाए के आवत हई। केहू के घरा में अबहिन गोझिया ओझिया छनात नाही बा। सोचत हई आज दुपहरिया में तीनों जनी मिल के काहे न गोझियवे बनाए लिया जाए। अगवे से गोझियवा बनाए के रखे रहिब तो होलिया के दिना छुट्टी मिला रही। बतिया तो सहिए कहत है जिज्जी, कई दिन होली के रहिए गए, दुइये चार दिन बाद तो होली है। वैसहू गोझियवा बनवे में बहुत टाइमवा लग जात है। अगवे से बनाए के रखे रही तो होलिया के दिना हम लोग के आराम मिल जाई। जैसे देखिए रान पड़ोसी कि हमरे लोग के गोझिया छनाए लाग, तुरंते वहू लोग के छनाए लागी। नकलिए मारे में तो कुलिन तेज हईन, एही मारे न सबके घरे घरे पता लगाए के आवत हई कि देखी केकरे केकरे घरा गोझियवा छनात बा। गोझियवा वोझियवा बनाए के गुथनिया धई के चोरवाए दिहा जाई। जब केहू मांगे आई त कह दिया जाई कि हमरे बटबे नाई किहा। भतार काटी लोग एक ठू 10 रुपया के गुथनी नाई खरीद सकतीन, उहो मांगे खातिर पहुँची आई हैं, तनी आपन गुथनिया हम्मे दे देव। अब की गुथनिया धई के चोरवाई देब ना जीजी। एही मारे न कहत हई कि आज दुपहरिया के तीनों देवरानी जेठानी मिल के गोझियवा बनाए लिहा जाए, लेकिन जीजी समनवा कहाँ बा गोझियवा बनावे के? सूजी, चीनी, मैदा, खोआ, मेवा कुछ बटबे नाई किहा। अरे नाय बाय तो हम जाए के मंगवाए देत हई ना। जा, जाए के तै तब तक करहिया पौना धोए माज के चिकन कई के रख, सुजिया भूजे के बाय ना। जाई हम अपने मनसेधू से कह के कुल समनवा मंगवाए लेई, आ ओकरे बाद मझिलकियो के जाए के खेतवा में से बोलाए लेई। तीनों जनी मिलके दुपहरिया के बनाइब गोझिया। कहाँ गइन हमरे सैया? चल के उनसे कही, जाए के समनवा लइके चला आवे। सबेरे से गोबरा गन्हात बा, ई नाय बनत बा एका के उठाए के तसलवा में धई दें। माइयो के आदतिया बहुते खराब है। माई बैठी रही पतोहियन के भरोसे, और पतोहिए बैठी रही है सास के भरोसे। अरे पतोहिए तो घरा कमवा करबे करथिन, कम से कम माई के तो ई कुल कमवा कइ देक चाही। जाए देव, केहू नाय करी, हम तो करबे करीब। अब यह कुल कमवा तो तुहे करे के रही गए। दहिजरू के नाती तुहसे कहत हई चला जाओ परदेस कमाए, ताकि दुई चार पैसा घरहू में आवे। लेकिन नाही, यह गोबर गोरू बछरू लइके गउँवा में पड़ा है। तो का करी, घर के हालत तो देखते हई। सबेरे से गोबरा यहीं पड़े पड़े गन्हात बा। ई नाय बनत बा केहू एका उठाए के तसलवा में धई दे। ई कुल कमवा तोहरे माई के करे के चाही ना। माई नाय करी त तुहू लोग नाय करबू। तौने पे कहत है उ परदेस जाए के कमाए के। कमाए धमाए नाय जइबो त बिहान के लड़कन के बियाह शादी कहाँ से होई? कुल होई। भगवान जब लड़के बच्चे दिए हैं, उन्हें पढ़ावत लिखावत है, त बिहान के उनके सदियो बियाह होइ जाई। लेकिन हमार मना अबहिन परदेसवा जाए के एकदम नाही बा। एही से जउन कमवा तोहरे लोग नाय करत है, उ कमवा हमही कइ देत हई। अच्छा, ई कुल कमवा छोड़ो, चलो अम्मा से कहि के तुहे पैसा दियाए देत हई। का करे के? का करे के? पैसवा दियाए देत हई, चला जाओ दुकनिया पर, सूजी, चीनी, मैदा, खोवा, रिफाइन तेल कुल लइके चला आओ। आज दुपहरिया के बनाइब गोझिया। ओतना समनवा हमरे ना याद रही, जउन जउन आई तउन तउन पर्चवा में लिख के हम्मे दे देव। पर्चा ना पर्ची, झोला उठाओ, बाजार जाओ दौड़ी। कउन जरूरत पड़ गई अबहिन गोझियवा बनावे के? होलिया तो अबहिन दुई चार दिन देरी बा। तब का होलिया के दिने तुहे पठइब समनवा लावे के? अब्बे होलिया के दिने तुहें पठइब समनवा लावे के, रहिया में कउनो बेवड़ा दोस्त तोहार मिल जइहें, तब तो पी खाए के नलिया में घुरचत रहिबो। पिछले सलिया के भुलाए गयो, तुहें होलिया के दिने समनवा लावे पठे रहे। दहिजरू के नाती पैसवा दिहे रहे समनवा लावे के, वही पैसवा से पी खाए के नलिया में लोटत रहे है। एक दाईं पी काव लिहे कि साल भरे से उहे तनवा हम्मे रोज रोज मारत हयू। उ तो मरबे करीब, यही से सोचत हई होली के चार दिन पहिलवे तूसे कुल समनवा मंगवाए के धई लेई, ताकि अबकी कउनो बेवड़ा दोस्त के साथे पी खाए के नलिया में ना घुरचो। अच्छा ठीक बा, ओतना सुनावे के रहे देव। माई से कहि के पैसवा दियाव, हम जात हई समनवा लावे। सारा रा रा रा, जोगीरा सारा रा रा। वाह भाई वाह, वाह खिलाड़ी वाह। अरे दिल्ली में लाल किला, किला किला हो किला किला। वाह भाई वाह, वाह खिलाड़ी वाह। अरे दिल्ली में लाल किला, किला किला हो किला किला। दिल्ली में लाल किला, किला किला। अब बुढ़वा भतार मिले जौनपुर जिला। बोलो हाय रे हाय रे हाय हाँ। अरे बाप रे, ई तो हम देखत हई, हमरे पहिले बूढ़ा होली के तैयारी कइ लिहिन। अरे ए अम्मा। काव कहत है बड़की? कहत हई अम्मा, तनी हम्मे 500 रुपया दे देतिउ। का करबू 500 रुपया लइके? अरे तनी सूजी ऊजी मंगवाए लेइत, जनबे करत ही दुइये चार दिन बाद होली है। गोझिया वोझिया छान के धई देइत, घरा में चार ठू लड़के बच्चे हैं, तनी वहू लोग खाए लेतिन। सबेरे दतुइन वतुइन कई के तुहू पनिया पिए के लिए गुड़ भेली मांगत हिउ, ना होई गोझियवे खाए के पनिया पी लिहू। दुई चार दिन पहिलवे गोझियवा बनाए लेबू, उ तो होलिया के पहिलवे खतम होइ जाई। नाही, ढेर के बनाए के धई लेब, वैसहू गउँवा में सबके घरे घरे जाए के पता कई के आवत हई। अबहिन केहू के गोझिया ओझिया बना नाय बा। बिहान के सब केहू गुथनिया मंगनी मांगे आइ जइहें, त हम आपन गोझिया गूथिब कि मंगनी देवे जाइब? एही मारे सोचत हई कि होली के दुई चार दिन पहिलवे गोझिया छान उन के धई लेई। अच्छा, तब तू आजे गोझिया छाने जात हयू? हाँ, जात तो हई। काहे, का भय? तब जाई हमहू आजे गोझिया छान उन के धई लेई। नकलिए मारे में तो माई लोग तेज हईन। जैसे सुनिन कि गोझिया बनवे हम जात हई, हमरे आगे वही गोझिया बनवे चली गईन। तब कहत हई बड़की, 500 रुपयवा लागी, 200 रुपयवा देवे से नाई चली? अब साल भर के तिउहरवो में कंजूसी देखइबू अम्मा, तब कैसे चली? अरे 500 रुपयवा कम पड़ जाई, तू 200 देवे कहत हयू। सूजी आई, चीनी आई, मैदा आई, खोवा आई, मेवा आई, केतना समनवा आई तू जानत हयू? तब तो रिफाइन तेलवो आई। हाँ, उ तो अइबे करी, कुल जानत हयू अम्मा, तबो ना देवे के मारे जानबूझ के कंजूसी देखावत हयू। लाओ पैसवा देव, तहार बेटवा बजरिया जाए के लिए अगोरत हईन। ई लेव 500 रुपया पकड़ो, आउ कह दियो हमरे बेटवा से, जउन पैसा बची सीधे लाए के हमरे हथवा में देई। 500 रुपल्ली देत हयू, अब वहू कहत हयू पैसवा बचाए के लइके आवे के। अरे एहमे पैसवा बचबे नाई करी, के कहे दुई एक सौ रुपया बढ़ाए के देवे के? कहत है वही 500 रुपयवा में और बचाए के लइके आवे के। अरे का हो ए मलकिन, पैसवा लइके अइबू? आवत हई, आवत हई, आवत हई। कब से तो हम सुनत हई, आवत हई, आवत हई। और केतना देरी हम खड़ा रहिब? पैसवा मांगे माई से गए हयू, जल्दी लौट के अइबे नाई करत हयू। अरे काहे घबरात हयो? तोहरे माई से पैसवा मांगे गए रहे, जब देइहें तबे न लइके आइब। हलो पैसवा पकड़ो। इहे 500 रुपया, एहमे काव काव आई? 1 किलो सूजी आई, 1 किलो चीनी आई, 1 किलो मैदा आई, 500 खोवा आई, 250 मेवा आई। 2 लीटर रिफाइन तेलवा लेवे के ना भुलायो। और जउन पैसवा बची सीधे लाए के अपने माई के हथवा में दिहो। इतना कुल्ले समनवो मंगावत हयू, ऊपरा से और कहत हयू बचाए के लइके आवे के। 500 रुपया में होइबे नाय करी, और पैसवा बचावे के तो दूर रहे। दहिजरू के नाती पैसवा बचावे के तोहार माई कहिन है, हम नाही। चाहे जे कहे होए, 500 रुपया में होइबे नाय करी। 500 ग्राम खोउए के दमुआ होइ जाई 100-150 रुपया। 100-150 रुपयवा खोउआ में लग जाई तो 350 रुपयवा बची ना। हम तो कहत हई बजरिया तुही चली जातिउ तो ठीक रहत है। नाही मनसेधू के रहत भरे में मेहरारू जाए बजार करे। ई लेव बेगिया पकड़ो और लइके आओ जल्दी से। चिट्ठी चौपाती कुछ लिख के देबू कि काव काव समनवा आई? चिट्ठी चौपाती नाही, अब्बे तुहे लव लेटर लिख के दे देब। दहिजरू के नाती, इहे एतना समनवा तोहरे ना याद रही। जाओ जल्दी समनवा लइके आओ। अरे समनवा लेवे देबू तब तो जल्दी आइब। दुकनिया पे भीड़ होई तब तो आवे में देरी होई। चलो गईन समनवा लावे, चली मझिलकियो के बोलाए लई खेतवा में से। का रे ए मझिलकी, छोटकी त कहत रही कि तै घसिया छोले गए है, तो कहाँ तै अमरुदवा के पेड़वा में ओलियान है? जिज्जी, गए रहे घसिया छोले, आवे लागे तो देखे अमरुदवा के पेड़वा में बड़का बड़का अमरूद फरा बा। सोचे लाव तनी दुई एक ठू तोड़ी लेई। उतर पहिले निचवा उतर, कहीं पेड़वा पर से गिर पर जइबे तो घरा कुल कमवा हम्मे और छोटकी के अकेलवे करे के पड़ी। अब कहो काव कहत हयू? कहत हई अपने मनसेधू के पठे हई बजरिया, सूजी, चीनी, मैदा, खोआ, मेवा लावे। कुल समनवा अब्बे लइके आ जइहें। सोचत रहे दुपहरिया में गोझिया बनवे के, तब बनाए ना हो जिज्जी, बल्कि होलिया के दिना गोझिया बनवे से हमही लोग के छुट्टी मिल जाई। यही मारे ना कुल समनवा लावे के लिए आज अपने मनसेधू के बजरिया पठाई दिए हई। वैसहू अबहिन केहू के घरा में गोझिया बनत नाही बा, सबके घरा में पता कइके चली आ हई। सब केहू गोझिया बनाई लइहें तब हम लोग बनवे बैठी। तब तो इहे कहिए कि नकल मार के बनवत हईन। जेकरे जेकरे घरा में गोझिया बनी, का सब नकल मार के बनवत हईन? अरे रान परोसी कैसन होथिन तै तो जनबे करत है, कहे से बाज ना अइहें। जा जल्दी से छोटकी के साथे मिलजुल के बर्तनवा धोवाए मजवाए ले, अब्बे हम आवत हई। अब्बे तोर जेठऊ बजरिया कइके अउते होइहें। का जिज्जी, तू तो झूठे हमरे लोग के करहिया ओरहिया लइके बैठाए दिहू। देखत देखत सबेरे से दुपहरिया होई गए, अबहिन तक जेठऊ समनवा लइके आइन नाही। इहाँ बैठ के अगोरे से अच्छा जाए के तनी हम आरामे कइ लिए होइत। अमरुदवा तूड़त रहे, अमरुदो हमें ना तूड़े दिहू। झूठे करहिया लइके बैठ के अगोरत हई। कब गोझियवा बनी, सझवा के बनी का? अरे हमहू तो बैठ के अगोरत हई। ई हमरे मनसेधू के आदतिया बहुते खराब है, कहीं पठई बन के तो वहीं रह जइहें। दहिजरू के नाती जल्दी आवे के नमवा नाय लेतिन। जिज्जी, अगले साल की दाई कहीं अबकियो ना होई जाए। मिल गए होइहें कहीं उनके चार ठो बेवड़ा दोस्त यार तो वहीं बैठ के पियत होइहें। नाही, यही मारे तो उन्हें 4 दिन अगवे बजरिया करे के पठे हई। का 4 दिन अगवे से पिए खाए लगिहें? कहीं ऐसन तो नाही कि यहाँ बैठ के हम लोग अगोरत हई, समनवा लाए के अपने माई के हथवा में दे दिए होइहें। तब बूढ़ा के बोलाए के पूछो कि समनवा लाए के दिए हैं कि नाही। ए अम्मा, अम्मा हो। का कहत है बड़की? अम्मा, कहत है तोहार बेटवा समनवा लाए के तुहे दे गईन। नाही तो काहे आए ना अबहिन तक? कहाँ आइन? कब से तो हम लोग कढ़ैया ओढ़ैया लइके बैठी हई। तब तो लागत बा गए हमार 500 रुपयवा। 500 रुपयवा के तोहरे ढेर चिंतवा होत बा। तोहार बेटवा अबहिन तक आइन नाही, ओकर चिंतवा तुहे नाय होत बा। पी खाए के कहीं उल्टा होई, के कहे रहा ओका पठवे के? होली के 4 दिन अगवे गोझिया खाए के लिए तोहरे लोग के जिभिया लपलपात रहा। अगर हमार 500 रुपयवा गए तो होली में तोहरे लोग के चोखवे भात खियाइब, एतना जान रखियो। अब का होई जिज्जी, बेकारे ना होलिया के 4 दिन पहिले बजरिया करे पठाई दिहू। लागत बा उ आजे से होलिया मनावे लाग होइहें। नाही, वैसन कुछ नाही होई। दुकनिया पे भीड़ होई, वही से आवे में होत बा देरी। चल के देखे के पड़ी कि दहिजरू के नाती कहाँ रह गईन अबहिन तक। चलो हमहू लोग चल के तनी देखी। हाँ हाँ, चल चल चल। फागुन महीना बा मस्त महीना, मस्त महीना हो मस्त महीना। लड़िका बुढ़ऊ सब भइले दीवाना, भइले दीवाना हो भइले दीवाना। आज अंबर में रंगवा घोराइल बा, आज अंबर में रंगवा घोराइल बा। देखो देखो बनवारी पगलाइल बा। भैया बहिनी, आप सबका हैप्पी होली। अरे ए दहिजरू के नाती, ई का अपन हुलिया बनाए के रखे हयो? मौसी जी प्रणाम। दहिजरू के नाती, तोहार मौसी हई ना मेहरारू हई। का बात करत हयू? अबहिन हमार बियाहवे ना भय तो कहाँ से मेहरारू आइ गए? अरे बाप रे, ई का होए गए? इनके तो भूत सवार बा। हम तो अगवे कहे रहे कि ई 4 दिन पहिलवे होलिया मनावे लगिहें। जिज्जी, कहाँ बा समनवा? हमें का पता बा कि कहाँ बा समनवा, ई तो इन्हीं से पूछे के पड़ी। कहो ए दहिजरू के नाती, तुहें समनवा लावे के पठे रहे ना, कहाँ गए सूजी, चीनी, मैदा, खोआ, मेवा? पैसवे नाही बचा तो कहाँ से सूजी लेब, कहाँ से चीनी लेब, कहाँ से मैदा लेब, कहाँ से खोआ लेब? कुल पैसवा तो यही में लग गए। कहे रहे 500 रुपया में नाय होई, बतिया हमार केउ सुनबे नाय करते। मन गए होली बढ़िया से। अब तो लागत बा होली के दिने चोखवे भात खाए के मिली। अरे चोखा चटनी खाए बाद में, पहिले इन्हें लिया के चल घरे। जिज्जी, हम भयो हई ना, जेठऊ के हम कैसे छुई सकित है? तब आओ रे मझिलकी, तहीं इन्हें छिनवाए के ले चल घरा। जिज्जी, हमहू तो भयो हई, जेठऊ के कैसे छुई सकित है? तब दहिजरू के नाती यहीं ऐसे पड़ा रहो, हमहू तुहें ना लिया के जाइब। घरे आयो तब वही लागे तुहें बढ़िया से बताइब।